मझिलकी दीदी, बड़की दीदी तो कुछ करत नाई हिन, हमरे ही दोनों जने कुल काम करे पड़त है। अब बूढ़ा बंधा कुछ बोलतो नाई हिन। अरे का करबे रे छोटकी, जब बड़की बुढ़िया डेरात ही तो काहे ओका बोला? हमरन का नाई डेरात ही तो हमरन का जौने पावत ही तौने कहत ही। हाँ हो दीदी, वो तो हम देखित हन, तुहें बोललिन, हमें बोललिन, लेकिन बड़की दीदी तो कुछ नाई कहलिन। वो चाहे 7 बजे भर सूती रहे, लेकिन उन्हें नाई बोली है। और हमन का तनिक भर अबियर होइए, तो हमन का तो बूढ़ा ताना मार दिहे बाद में, कौनो ना कौनो ओर से उन कही दिहे। का करबे रे छोटकी, कहा दे, जब ओकर मर्दा कमात है, तो ओका नाई बोलत ही, हमन के तनिक कम कमात है, तो हमन के बोली नाई, ओका डेरात ही, हमन के थोड़ा ना डेरात ही। काहे दीदी, हमन के मर्दा कम कमात है, तो हमन के कम मनिया जनिहे? कमात तो है, चाहे 10 रुपया कमा कमा के उन्हें दियत तो है, उनके ढेर कमाई है तो उन्हें ढेर माना जामे। ई काहे दुई अखियाही करत हिन? आज के बाद हमहू जब काम करब नाई घर के। ए छोटकी, ऐसन ना करे, तेहू नहीं करबे, बड़की दीदी नहीं करिहे, तो हम अकेले केतना अपनावे? आ ते करा ले, ते हमार साथ दे दे। जब बड़की नाई जानत मानत ही, ऊ नहीं साथ दे, तो तहू नहीं हमार साथ देबे। काहे बूढ़ा ई मेर करत हिन, दुई अखियाही काहे बूढ़ा करत हिन? आज बूढ़ा के सबक सिखावे के पड़ी। कैसे सबक सिखाइबे रे छोटकी? ते नाई रहे, हम अकेले रहेन, बड़की दीदी रहिन, तब्बो बुढ़िया ऐसे दुई अखियाही करत रही। उन्हें लाके चाउमीन दे दे, चुपे चुपे खा ले। हम ऐसे देखी, लेकिन रोक रह जाई, हम कुछ नहीं कही। बुढ़िया ओका जौने पावे तौने लाई दिया खाए खातिर, लेकिन हमें कुछ लायक नहीं दिए। हमार बुढ़िया शुरुए से दुई अखियाही करत चली आई, ओका शुरुए से मानत जानत ही। अरे दीदी, तू ऐसन सबर कर लियो, लेकिन हम सबर नाय कर पाइब। काहे हम दुई अखियाही करें? हिस्सा तो हिस्सा सबके बराबर लाग दिया ना। बाजारे जाथिन तो तीन प्लेट लाग सबके दिन चाउमीन खाए, काहे उन्हीं का अकेले लाग चाउमीन दिया खाए? उनके चार ठो लड़के हैं, चार ठो लड़कवन के लाग दिए, उन्हों लाग दिए। हमन का एक दुई ठो तो हमन का ना मिला खाए का। अरे तब का करबे रे छोटकी, शुरुए से बुढ़िया ऐसा करत चली आई, देख लीला रोक रह जाइलन, मर्द ना लाए दे दिया तनी भर कुछ, तो कुछ खाए वाला नहीं होला। ऐसन तो है नहीं कि बूढ़ा बाजारे जालिन तो लाए कुछ दे दिया, नहीं है, लेकिन नहीं बड़की पतोहिया दे दी है, बड़की खाई ले घर में लुकाए के। अरे का रे दुल्हनिया, तोरे का दोनों मिली देवरनिया जेठनिया बतुआत हियो? अरे अम्मा, गोड़ धरी थन हो। ए, खुश रहो रे पतोहिए, खुश रहो। अरे अम्मा, कैसे आज हमरे घर ऊपर आए परियो? कहियो तो हमरे घर तू नाई आवत रहियो। ए दुल्हनिया, तोरे दोनों मिली उनका देखियन बतुआत, ऐसा रही हम जात रहन तो तनिक ठमक परेन कि तोरे दोनों मिली का बतुआत हियो। अरे अम्मा, हमरे का दोनों मिली बतुआबो, अपने घर के विपत दोनों मिली बतुआई थन, जौन दोनों मिली विपत कटत है। का रे दुल्हनिया, तोर बुढ़िया कहली इतना मानी जाए था पतोहियन का, आ तोरे दोनों मिली इतना बुराई करत ही बुढ़िया का, आ बुढ़िया सही तरह का नाई माना जानत ही दोनों मिलिन का। अरे का कही हो अम्मा, माना जानत काहे नहीं, बिना माने जाने हमरे घर में हन। अरे दुल्हनिया, हम तोरन का बतिया कुल सुन लिहन, तो तोरे का हमसे छिपावत रे? जौन दुख सुख हो तो हमसे बताओ, हम टोलवन सुनी हम तोरन का दोनों मिलिन के ऊपर कितना दुख पड़त है। अरे का बतावा जाए हो अम्मा, अब्बा तुमसे दिल पाए बताए देवा जाए, तू जाके हमरे बूढ़ा से पेश कर दियो, तो हमार बूढ़ा वैसे हमन का चार गारी देथिन और ऊपर से चार गारी दिए। अरे दुल्हनिया, जब तोरे हमरे मुँह सुनल कि हमार टोलवा में की बुढ़िया ऐसे बतुआत ही, तब कहो तोरे हम्मे। नाही हो अम्मा, कुछ नाही हो, कौनो बात नाही है। ऐसे दोनों मिली अपने में दिला मिल गया तो दोनों मिली बैठ के बतुआवा जाता है। कुल काम धंधा कई भवा गए तो सतिया रहा गरा दोनों मिली तो कहा गला ही बैठा जाता नहीं भर। अब घाम निकल रहा है, आ जाना तो घाम अभी तक नहीं निकलत रहा, ये 2 दिन से घाम निकलत है, तिलवा गंजी हो गया तब से। अच्छा दुल्हनिया, तो हम तोरन का लगा बैठ सकित हन? अरे अम्मा, बैठो, काहे नहीं बैठे, काहे नहीं कहा जाए हो, आओ बैठो। अब दुल्हनिया बताओ, का तोरे दोनों मिली बतुआत रही? जवन तोरन का दुखा पड़ा, हमसे दुखा कहा, हम केहू से नहीं कहा जाब। जानत है टोला में एक ठो बूढ़ हन कि तो तुअर बुढ़िया ही, तो हमें कौन जरूरी है यार वार के लुगाई चुगाई करे का? अरे अम्मा, अब्बा तुमसे हमरे कह देवा जाए, हमरे बूढ़ा जा कह दो तो बूढ़ा हमन का वैसे चार गारी देथिन और चार गारी दिए। ई सब मन का बहुत डर लागल, हमरे केहू से कौनो बात नहीं बताइलन, दोनों मिली अपने में बतुआ के रह जाइलन। अरे दुल्हनिया, हम केहू से नहीं कहब रे, हमसे तोरे बताए दो जवन तोरन का दुखा पड़त है। अरे अम्मा सुनो, हम बताई, हमार बूढ़ा करत हिन दुई अखियाही, वही बड़की पतोहिया के ला देथिन चाउमीन, चुप्पे से घर में ले जा खा लेथी, और हमन के चाउमीनिया के कहा, हमन के टफिया ना लाए पूछत हिन, और कुल काम हमरे घर के कलित हन। वो 7 बजे सूत के उठत हिन, उन्हें बूढ़ा कुछ नहीं कहत हिन, हमन का तनी भरा बेर हो जात है, तो हमन का दोनों में इनका बूढ़ा बोलत हिन। अरे तो तोर बुढ़िया का ना सीधा बतुआ ली रे, ये अपने पतोहियन के कुछ नहीं कर दिलन, हम पछलहरे उठिला, हम कुल काम कर लिलन, तो तोरे ई मेर कहत ही, तोर बुढ़िया ऊ मेर कहत ही, तो तोरो ना करो कमवा, ये बड़की नहीं करती तो तोरे काहे करबू? अरे अम्मा, हमरे नहीं करब तो हमन के घर में ये हमन का मर्दवे निकाल दिया हो, और उन्हें तो सबे डरात है घरा भर, उन्हें के निकारी घर में की, और हमरे नहीं करब तो टोला गाँव पूरा जान जाई है, लेकिन उन चाहे करहवा ना तूरा खाए, थरियवा ना धोआ, उनके बतिया केहू नहीं जानी। अरे दुल्हनिया, तोरे हमार बतिया सुनो, तोरे दोनों मिली कइलो नखरा, ये दो चढ़ा हमरे बुखार। अब बदिया तोर बड़की जेठनिया तोर बुढ़िया केस कमवा करे थिन। अरे तो अम्मा, हमरे कितना दिन नखरा सारा हो, ये हमन के बुखार चढ़ा है, और नखरा हमरे साथ ले, और फिर हमन के तगड़ा बुखार चढ़ी जाता। अरे दुल्हनिया, जब फिर चली आई तो दवाई करइहैं तोर बूढ़ा, जब तोरन का संगरी ही मिल जाते हैं तो तोरा कुछ नखरा करो ना झूठो। अरे अम्मा, अभी नहीं जानी वैसे खटिया धरे हिन, कहलेन कबो हमार देह पिरात है, कबो गोड़ पिरात है, खाए टाइम पे नाई पिराई, जब कमवा करे टाइम पे होई तो मुड़िया पिराई, गोड़वा पिराई, देहिया पिराई, ऐसा रोज के उनके काम है। वही तो कही सन तोरे दोनों मिली नखरा सार लेव कि हमन का बुखार चढ़ा है, तो भले देख उठ के केस करे तो जेठनिया कमवा। अरे अम्मा, हमरे नखरा साधे नाई आवत हो, हम कबो नखरा नाई साधे, हम तुम कैसे नखरा साधी? अच्छा, तो ये अम्मा आहिन हमार घर बिगाड़े, हमार घर फोड़त हिन, सिखावत पढ़ावत हिन दोनों मिलिन का। चलो बुढ़िया के बोला के लेके आई थन कि देखो टोलवा में ही अम्मा कैसा हिन, दोनों मिली के सिखावत हिन। पहिले सुन ले, देखी का बतुआत हिन, तब जाई बोला के लेके आई कि तो अब्बा हम इन्हें ही झोटवा उखाड़ के मांगी थन, आहिन जन सिखावत हिन। एक आराम से सूते मिला रहा, दोनों मिली इन्हें नखरा साली है, तो हाय रे बाप रे दादा, हमें कुल कमवा करे के पड़ी। अरे दुल्हनिया, हमार बतिया मान ले, तोरे दोनों मिली है नखरा सार लियो, एकरे अच्छा दवाई कौनो नहीं है, देख तोर जेठनिया के सुधर जाई। ठीक है अम्मा, आज हम जाई थन, कह देब हमार बहुत तेज मूड़ पिरात है, बुखार चढ़ा है, हम खाना वाना नहीं बना पाए। अरे तो दीदी, हम कवन नखरा साधी हो, तू तो बुखारे नखरा सार लेबू, हम काव कहब हमार काव पिरात है? भैया दोनों जनी बुखार चढ़ा है, तो दोनों मिली सक्का पड़ जाई ना कि दोनों मिली नखरा साधे हिन। अरे सुन छोटकी पतोहिया, ते का कह दे कि हमार गोड़वा हथवा पिरात है, हम चली नहीं पाई थन, तो एकर नखरा सार लेव, कह दे हमरे बुखार चढ़ा है, दोनों मिली ऐसा नखरा सार लेव। अच्छा, तो अम्मा तू आयु हमार घर बिगाड़े, ये तू आयु सिखावत पढ़ावे छियो, ऐसी तनी बा हमरे वर्ता को तो, कुल तोहार बतिया हम सुन लिहा हन, का तू सिखावत पढ़ावत छियो इन्हन का? अरे दुल्हनिया, ऐसा जाते हैं रहिया माई की तो दोनों पतोहिया बैठ के बतुआत रहिन तो तनी बा बोलाए लिहिन तो बैठ गए, का इन्हन का हम सिखावत पढ़ाई थन? अच्छा, अगर हम ना सुने हुई तब कहते तो चले वाला है, जब तोहार कुल बतिया हम सुन लिया हन तब कहे तू बहाना मार से कि हम बोलाए लिहिस तो बैठ गए नहीं से। तू कहा तू उन्हन का नखरा सार ले मिली, बुखार धैलिया मिली, हाथ गोड़ धैलिया, ऐसा तू आही सिखावे पढ़ावे। चलो आज बूढ़ा सब तू हम मार खवाई थन आज, ये तो अब ही तोहार झोटवा उखाड़ के हम आई था, तू आयो हमार घर फोड़े। हम तोर घर फोड़े ना आए दुल्हनिया, हम इन्हन कैसा समझाई थे कि तोरे काम धंधा करो, तोरे नहीं हिसका करो, जेठ बड़ी हुआ का रहा दियो, अभी तक तो करते रही, अब तोरे कह लियो, कम से कम आराम थोड़ थार कह लियो अब। अरे दीदी अम्मा, हमन के कुछ नहीं कहा थी ना, हमन का समझावत रही ना अम्मा, काहे अम्मा की नियत तो गुस्सा थी। तोरे चुपाई मारो दोनों ननगुटकिन, तोरे तो सिखत पढ़े थी, सिखावत पढ़ावत थी, तो पहले कहते कि हम जैसन अनठान ठान लेब कि हमरे बुखार चढ़ा है, ते अनठनवा ठान जाते, जा अनठनवा ठान, हमहू एक कमवा करब नाई। पहले यन्हे हम झोटवा उखाड़ के मार ली, तब जाई बूढ़ा बोला के लेके आई। हम्मा मरबे कैसे, हम्मा बिना गलती, हम्मा बिना गलती कोनो ते हम्मा मार बदिया तो का हम्मा कोई इज्जतिया नाई राखब तोरो। ए भतार काटी और हमार घर फोड़ा आइबे। ले, हुमके ना आओ, हुमके भतार काटी। अरे हमार माई हो, ई मोटकी भतार काटी, कुल हमार मुड़िया बरवा बीन लिहिस। मार ढारिस हम्मे मोटकी भैंसिया, मार ढारिस हो दादा, बचाओ रे ललकी दखिनहिया पतोहिए दोनों, बचाओ हम्मे। ते हमार घर बिलवावा आइबे, हमार घर फोड़त है, ते हमार घर बर्बाद करत है, सिखावत पढ़ावत है। चार मेहरारू जहाँ बैठ जाथिन, तहाँ ते यह बुराई करत है। हाँ भैया बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लाग। और क्यों तोहर घर ऐसा फोड़ा है, बिगाड़े तोहरे घर के मेहरारू के क्यों ऐसा फोड़ा पासा, तो यह काम करो और कौनो काम ना करो, झोटा उखाड़ के और घिरियावत मारत लेके जायो।